पूछत ही, बतावा। कहो, घर मा केहू से बोले पूछे का मतलब नाई ना, जहाँ मर्जी तहाँ चली जा। ओ का बताई ना अम्मा, हमरे अम्मा के रतिया में फोन आवा, उनके तबीयत बहुत खराब है, तो कहीं कि बच्ची आवा देख ले, ओकरे बाद चली जाऊ तू। आज लइके उनका सब लखनऊ गए देखावे। अरे तो जात की एक जबान पूछे मा या बतावे मा कुछ परेशानी रही, चुप्पे चोर कस गयू हू। और अतना अर्जेंट का रहा कि एक्को न लड़िका लइ गऊ न बच्चा। अम्मा का देखावे 10 बजे, 12 बजे जाते, 8 बजे, 9 बजे जातू, तब्बो खत पहुँच जातू। नाही अम्मा, 9 बजे ट्रेनिया रही ही। हमें सुने में आवत है कि तू 20,000 रुपया लइ गऊ दियो हो। नाहीं, नाहीं अम्मा, 20,000 रुपया हमरे रही ही जवन दइ दिए। 20,000 उनका कम परी रही ही। हमसे कहती रही कि अपने बूढ़ा से कहि दा दइ दे, तो हम उनका मना कइ देहे रहन साफ है कि अम्मा के लगे तो 500 रुपया ना रही, काली अम्मा हमसे खुदे मांगत रही, ना दे पाएन। आय? लेकिन हमें तो सब ई कहत रहे कि 20,000 रुपया लइके चुप्पे गए हाँ दिए। हे अम्मा, केकै कसम खाए ली तू बतावा, हमार महतारी बीमार है, कहा बीमार महतारी कसम खाए ली। हम अपने लगे से 400 रुपया लइके गए रहन, जौने में 100 रुपया का मिठाई लइ गए रहन, 100 रुपया किरावा लाग गए, 200 रुपया हमरे पर्स में परी है। अबकी आवत कि अम्मा एको रुपया नाय दिही, भौजी जौन है देती नहीं तो हम नाय लेहन कि वही घर मा खर्चा लागी है। हम कहेन जब ठीक हो जइहैं माई तो अगली बार अउबे इकट्ठा लेबे। ना उनका कसम काहे खाबू, वे बेचारा वैसे बीमार ही, जिंदगी मौत के बीच मा संघर्ष करती हैं, उनका कसम ना खा। लेकिन हमें तो यह सुने का मिला है, हमें कैसे विश्वास हुआ, पहले ई बताओ। अम्मा, तू गलत सुनी हो, तू हमका या तो फोने बतलात सुनी होबू या तोहार कोई कान भरे होए। ना, ना बच्चा, हम फोने बतलात ना सुनेन है, लेकिन हमें कौनो मेर विश्वास देवावा कि 20,000 रुपया तू नाय दियो, नाही तो हमें ई दुख नाय है कि तू 20,000 रुपया नैहरे में उधार दियो। हमें ई है कि एक दिन पहिले हम 500 रुपया मांगत रहन, हमें नाय दियो, कर्जा मांगत रहन, और नैहरे के तहाँ 20,000 तू लइके चली गऊ। यह बात पर तो कलह होए बच्ची, चाहे जवन होए, हमें विश्वास देवावा। हम केसे पुछवाए दी? हमरे माई के इलाज मा 20,000 रुपया कम परत रही। रुका, हम अपने भैया के फोन मिलाई थी, तोरे सामने बतलावे। यह स्पीकर पर बात करत ही अम्मा, सुना। हेलो, हेलो, ए भैया। हेलो, का बच्ची, पाए लागी? भैया रे, अम्मा का लइके पहुँच गए लखनऊ, भर्ती कराए दे। हाँ दीदी, भर्ती कराए देहन। जवन रुपयवा 20,000 कलिया संझवा कम परत रही, हमसे कहत रहा कम है, उ रुपयवा कहाँ से पूर भय? हाँ, वह छोटके मामा लाए के दई गए हैं, 40,000 दई गा हैं, 20,000 और खाए पिए खर्चा दई गा हैं। अब अम्मा के तबीयतिया ठीक होती है, कुछ सुधार है अम्मा? हाँ बहिनी, ठीक है, अबही टेस्ट के लाइन में लाग गई, बाद में बात करबे। चला ठीक है भैया, रखत है। सुनी अम्मा, हम केतना 20,000 देई, कम परत रहा, पैसा मांगे रहे वह सब हमसे, लेकिन हम केतना देहन ओकर सुनत यह ना। हाँ बहिनी सुनेन, तोहार मामा देहे हैं, लेकिन हमरे ई कैसे सुने में आइगा? अब अम्मा हो, जकरे घर में लुतुरी लगावे वालिन रहिहैं, ओकर कमी नाय न चुगली खाए का। हाँ, तो यही दूनो जनी कही ही हमसे, हम तुहें बात बताई साफ, हम पूछे नाय है, हम यहाँ इतना पूछे के ललका नाय देखात यहाँ। तो ये सब बताई कि 20,000 रुपया लइके गए हैं नैहरे महतारी का इलाज करावे। देखत है दखिनाही, बूढ़ा कैसे बदल गई, देखत है ना? ए जीजी, तोहका यही ता कही थी, ये पेटे में हल के बात पूछे तब्बो ना बतावा करा, लेकिन तू बिना बोले रहतू ना, तू तनी खोदू, हमहू तनी बताए देहन। अंधेरे के लाठी बार बार ना खोद दखिनहा। आज बूढ़ा हमका सबक सिखाई देहे, अब आगे से ना होए। चला ललका से अपने सब माफी मांग लेन जाए। ये हमार देवरान जेठानी अही, जवन करी वह इल्लम हमरे ऊपर लगावत ही, जवन न करी वह इल्लम हमरे ऊपर लगावत ही। हम फोने पर अपने महतारी से बतलात रहन, भौजी हमार रोए रोए कहत रही, "20,000 रुपया हुआ तो दई दे तू बच्ची।" हम उनसे कहेन, "ना, हम सबेरे अउबे।" अब ये सब जानी कि धरे अहाँ, अब कान लगाए सुनत ही रही होइहैं कहूँ से। अब बस सबेरहिन गई रुपया दिए। अरे हमार महतरिया भर्ती हुए जात रही, का हुए या ना हुए, हाँ ठीक हुए कि ना हुए, हम तो सोचेन चली जाई घंटा पहर माइक लगा बैठी हुए। अब ये सब या हमरे पीछे महाभारत रची ही। सुने रहन कि परिवार होत है दुख बांटे के लिए, लेकिन आज समझ में आवत है हमरे कि परिवार दुख बांटे के लिए ना, दुख बढ़ावे के लिए होत है। सास नंद तो सासे नंद रही, देवरान जेठान और कान काटे हैं हमार। हमार एक तो महतारी बीमारी, दूसरे ये सब नाई जिए देती हैं, बिना मतलब के चुंगली खाती। जल्दी जल्दी हम लड़िकन का ना लेके गए। आज हमें बड़ा दुख बा दखिना जिज्जी और बड़की जिज्जी से। बाबा नहीं हमार बहिनी, हमरे सबसे गलती होई गए, गलती होई गए। जैसे तोहार माई वैसे हमार माई। दुखी ना हुआ ललका, नाई सुन पाए रहन, तब बूढ़ा से बताए देन, हम ना जानती रहन कि गलत बात यही सब कहा। गलती होई गए, आज के आइंदा ऐस गलती ना होए। तू हमार देवरान ना जाना, बहिनी हो, आज तक हर चीज साथे रहन निभाएन। रो ना हमार बहिनी, महतारी बहुत बड़ी चीज होत है, बिना महतारी के नैहर सून हो जात है। हाँ ललका, अब ना रोइब ना एको बात बोलू, करेजा फाटत है। अब सो एहसास होत है कतरी बड़ी गलती होई गई। आज जाने कि दिन भर के भूला अगर संझा घरे लौट आओ तो का भूला ना कहते। हमरे सबका पता चल गया कि हम सब बहुत बड़ी गलती कई देहन। एक बिना मतलब का तोहार चुंगली खाएन, आज से कौनो चुंगली ना खाब। महतारी के दुखे तू दुखी नहीं आ, हमहू दुई जनी तोका दुख देहन। भगवान हमें माफ ना करिहे जल्दी से। ए बहिनी, रोवा ना। ए बड़की जिज्जी, ए दखिनहा जिज्जी, माफी मांग के हमें शर्मिंदा ना करा। देवरान जेठान का रिश्ता ऐसा होत है, बिल्ली में बाघ बनावत जात ही। वह तोरे सब केउ, अगर हमहू ऐसे सुने होइत, हमें पता रहा कि तोरे सबके सुने में मिस्टेक होती है। हम तो माई से मिले के मारा गए नहीं, का बताई। हाँ बहिनी, आज के बाद ऐसा ना करबे, माफ कई दा। हाँ ललका, कान पकड़ के प्रॉमिस करते ही, तोहार चुगली यह तरह के ना खाबे। चला दोनों जनी तू आपन गलती मान लिहो, ललका के दुख हल्का हो जाए, नाही तो महतारी के दुखे दुखी रही बेचारी, अपने दुखे से दुखी हो जात है। चला हाथ मुँह तू धोआवा, दखिनहा लावा, इनका कुछ खाए पिए के दा, इनका महतारी बीमारी, हम दोनों जनी मिलके बनाए लीन जाए। हाँ, जब तक तोहार माई खतरा से बाहर न होइ जइहें, ऑपरेशन न होइ जाए, तब तक तू कुछ न किहू। तू आपन कौनो मेर हाल चाल ले, पहुड़ी बैठी रहा, आपन मन हल्का करा। बहिनी, दुख तो होबे करत माई बाप के। चला खा पिया तनी। भैया लोग, जब देवरान जेठान यह तरह के दुख बांटत ही आपस में, तो बड़ा खुशी होत है। आप सबका वीडियो कैसा लगा, कमेंट में जरूर बताइए।